गाँव भर में सबका धान कट गवा। हमरे घरे अबहीं हँसिया नाहीं लाग बा खेते में, कि एक्को खेत में हँसिया लाग होए। टोला पड़ोस, अटीदार, पटीदार, सबकै धान कटि गवा। आधा ज्यादा मनई त सहादा काटि काटि पीट के लाइ धइ लिहिन, धान झुरवाइ झुरवाइ छते पर। आ हमरे सब यही घरहिन में मुरमुट्ठ मारे परा हैं। तीन तीन पतोह हैं हमरे, लेकिन तीन के तीनों एकदम नालायक हैं। यक्कौ के कौनो परवाहै नाई ना कि खेती बारी होए कि बरि जाए। गाँव भर का मनई आपन खेती सवाचे में लाग बा कि केतना जल्दी काटि के, पीटि के, झुरवाइ के आपन अनाज सिरजि के धइ ली घर मा। आ हमरे नानिन का कौनो परवाहै नाई ना, जैसे खाए पौती नहीं सब, खाए खाए मोटात हैं यही घर मा, काउ करे के बा? बेटवे कमाए कमाए पठौता है, घरेन में बढ़िया लम्मा दा लम्मा बने बने पकौड़ी, फुलौरी, कचौड़ी कुल काटत हैं। का पूछे के बा? मोटकी, ए मोटकी, ई मोटकी तो सबसे ज्यादा लापरवाह बा। घर का बड़ी पतोह हुए, लेकिन एकरे कौनो फिकिर नाई रहत है। जब इहै कौनो तियरजि नाई करत, तो वनहन दूनो छोटकिन कौन तियरजि करे? बियरे से सुआई के उठिहैं, दतुर मंजन हुए, मेकअप हुए, आ फिर बनाई बनाई खाई लिए, खाई खाई सोई जाए। एकरे अलावा और कौनो टहल ना देखात। मोटकी, ए मोटकी, बुढ़िया तो और जीव का आफत के हेरात है झूठहिन। ए कहाँ गई हलवाई के बिटिया भतार काटा, निकरबू कि नाय? हाँ? का बा अम्मा, का बा जीव का आफत के है? मने हम आफत के है, आय? कि आफत तोहरे सब जनी करे है? कब से गोहरावत गोहरावत अकेले निकरी है, कहाँ है उनके दोनों जनी? का बा अम्मा, आई गए। हाँ, भला निकरी तो कोहबरवा मह से। हैं, कोहबरे मह से निकरे के नाय मन कहत। बहिरे ना निकरा करा, ना कुम्हिलाए जाबू, खियाए जाबू। अच्छा बूढ़ा बतावा के तू ताय बलाई हो, ना हम जाई। हमरे इतना टाइम फालतू ना ना तोहर बकवास सुने का। अरे हमारी मैया, हमारी रे मारे बापा, मुख्यमंत्री के देखा, प्रधानमंत्री भई है नानी। पूरा देशवा तोहरन बल पे चलत बा, पूरा देशवा के जिम्मेदारी तोहरे ऊपर बा, वही से तू इतना बिजी है, तोहरे पास टाइम नाई ना। का देशवा चलावा तब मनई बिजी रहत है, घर चलाउब आसान नाई ना बूढ़ा, घर चलावे में बहुत जिम्मेदारी निभावे के पड़त है। रे वाह, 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 वाह। अरे बापाई हो बापाई, जिम्मेदारी निभावतिया हैं। इतनी जिम्मेदार हउ तोहरे तीनों जनी ना, कि ओतना जिम्मेदार तो पाही पुरम केहू पतोह होबे न करी हैं। बियरे से खाई खाई यही घरइन में घुसरी रही हैं, ना कुछ करे ना धरे का। आय हाय बड़की जिम्मेदार बने। हाँ? अच्छा बूढ़ा, देश भर का कबोधन न गांठा, साफ साफ बतावा, केथुक ताय बलाई हो? का कहूँ केथुक ताय बलाए है? ई बतावा, गांव भर में सबके धान कटि जात बा, आ तोहरा सबका फिकिर बा धान गेहूं काटे का कि नाय? अच्छा, तो यही ताय बूढ़ा गया बैताल भए हैं। हम तो जानी बहिनी कवन आफत आई के। देख देख पन्नी में जेका जेका धान तैयार रहा, सब आपन काटि के, पीटि के, सब लाइ के धइ लिहिस। अउ केतना मनई त हरियरा काटि के सहादा पीट डराइन, पीट के छते फैलाइ दिन, झुराइ गा, झुरवा झुरवा घर में धइ लिहिन। अपने एक्कौ खेते में हँसिया लाग बा, एक्कौ मुठा धान काटि के लाए है घरे एक्कौ जनी? यहाँ धान काटे। काटे काहे ना अम्मा, अपना धनवा काटे, परेशान जिन हुआ। रिंकू के बप्पा के लगे फोन किहे रहन, कहन पैसा वैसा भेज दिया और मजूर लगवाई के धनवा कटवाई ली। अब बस बिहान खाता पैसा भेज दिया तो मनई लगवाई के कुल कटवाई डराई। हाँ अम्मा, हमहू कल लोग बप्पा से फोन में बताए है, हम कहन पैसा भेज दिया, बड़कउआ भेजत है, तुहू भेज दिया और मनई लगवाई के कटाई पिटाई ली धान वान हमरे सब। हाँ अम्मा, चमेलिया बप्पा पैसा लगाए देइहैं खाता बिहान, मनहू फोन किहे रहे, कहीं पैसा भेज दिया जात बा, आराम से मनई लगवा कटवाई लिया, पिटवाई लिया जा। का कहती है सब जनी, मनई लगवाए के धान काटे? हाँ अम्मा, मनई लगवाए दिया, वो अपन काट देइहैं, काट के पीट देइहैं। अरे माई हो माई रे, मारे बापा, उहे निहादी बा, बाप दादा मर गए ढेबरी के तरे, अब बेटवा का नाम पावर हाउस। हाँ? नैहरन तो तोहरे माई दादा क मजूरी करत जिंदगी बीत गए, आ हियाँ ससुरारी में चली हऊ मनई लगाए के धान कटावे। चुप्पे चाप हँसिया उठावा तीनों जनी, आ चल के धान काटा, मनई लगाए के धान कटइहैं। देखत है रे छोटकी, झूठे बूढ़ा सठियानी है, नहीं तो जब अपने सबका मनसेधू कमात है तना पैसा, तो कवन जरूरी बा खेते में काम करे जाए का? पैसा दे के मनई से कटवा पिटवाई लिया जाए। हम तो ना जाब भैया, हाँ, नहीं तो अबहीं करवा चौथ के फेशियल कराए और सारा हमार फेशियले खराब होइ जाए। हमहू न जाब बहिनी भागा, फेशियल तो हमहू कराए रहन बहिनी करवा चौथी में। अब बहिनी 7 तारीख के जाए के बा दुरदुरिया चबाए हैदरगंज, पता लागे धान काटत काटत करिया भूजा भांटा होइ जाबे, तब कैसे जाब हुआँ कौन मुँह लइके? हे अम्मा, झूठे जिद ना करा, जानियो, इतना घामे सीती में हमरे सब धान काटे ना जाबे। काहे ना जाबू, काहे ना जाबू? हैं? खाए खाए मोटाबू खाली यही घरे में। काट पीट के दाई के केहू लाए के धई दे, त खाली बैठे बैठे खाबू सब जनी। काहे थी अम्मा, तुमका इतना बवाल रोपे कवन जरूरत बा? हैं? अरे हमरे सब कहत है ना कि हमरे सब कटाई लिया, पिटाई लिया धनवा, तब तू काहे इतना परेशान है? हाँ, हमरा सबका मनसेधू खुदा मिनहा किहे हैं कि घाम में सीती में धान काटे जिन जायो। पैसा भेज देबे और भौजी से कह दिया मनई लगाए के कटाई ले हैं। तब झूठे बूढ़ा पीछे पड़ी हैं। हम तो ना जाब बूढ़ा घाम में धान वान काटे। अच्छा, अच्छा, यह देखा घुघुट्टा हव काय, घुघुट्टा हक देखा, कोयला हटा काय। सेधू एनका मिनहा किहे बा। अरे दादा रे दादा, अरे वही दहिजरा पूते तो तोहरे तीनों जने खपड़िया चढ़ाए ना है। हाँ, तब इतना उड़ती है। आ जाए अब की, आ जाए घरे तीनों जने, तीनों जने के ना भद्दरा उतार दिहन त कहीं नहीं लागे। कौन अपने माई लोगन का खपड़ी चढ़ाए हैं? खपड़ी चढ़ाए वाली कौन बात बा अम्मा? हैं? तू ही बतावा हमका। हमरे सब त ई कहत ही ना है कि तू जा धान काटा। काट दिया माई लोगा। हाथी ऐसा तीनों जनी बैठी रहा घर में, अब बुढ़िया चले धान काटे। अरे बूढ़ा, तू का हम कहाँ कहती नहीं तू जा धान काटा, तू तो झूठे हवा मुड़ती है। देखा अम्मा, तू झूठे अपन ब्लड प्रेशर हाई जिन करा, चुपाई मार के चला बैठा दुआरे। और अब्बे जात है फोन करब झिनकू बापा के लगा, पैसा भेजे होइए, पैसा निकलवाई लाओ, और मनई लगवाए के कटाई पिटाई लिया हफ्ता 10 दिन में कुल धान। अच्छा, मंजूर लगाए के कटवाए लेबू धान, हैं? बड़ी भाई, अरे दादा रे दादा, धन्ना सेठ भाई है, पैसा पेड़े फरत है, हैं? मने हमार बेटवे दिन रात एक कई के घर दुआर छोड़ के हुआँ परदेस में कमात है कि दुई पैसा बटोर ली, घरे अपने धई दी, घर दुआर बनवाई ली, तो तू सब जनी फूंके पे लागी है। भाई जौन पैसवा मजूरवन का दई के धनवा कटौबू, उहे पैसवा धरा रहे, तो दुई पैसा काम में नहीं आई जाए तोहरे सब जनी के, हैं? तीनों जनी हंसिया उठावा, चल के काट डरावा धान, दुई पैसा बची जाए। नाही तो तोहरे सब जनी खाली फूंका आवत है, सिरजई बिल्कुल ना आवत। बेटा हमार मन में कमाए और तोहरे तीनों जनी उड़ाए रहा, उड़ाए रहा, फूंके रहा, फूंके रहा। केथुक ताई कमाता है हमरे सबका मनसेधू, जब हमरे सबका कौनो सुख ही ना रहे ता। अच्छा, हुआँ हमार बेटवे तीनों मर मर कमाए और तोहरे तीनों जनी सुख करा। तोहरे सबका ना कौनो फर्ज बाटे कि वही सब मेहनत करत है तो हमरे सब तिनची मेहनत करके दुई पैसा बचाई ली। का बचाई लिया बूढ़ा, यही घाम में जाब अब्बे धान काटे, तबीयत खराब हो जाए, बुखार धइले, तो सुई दवाई में खर्च हो जाए उतना पैसा। अरे नाजुक कली कन्याकुमारी होई गए है, देखियो ना कुम्हिलाई जा, तोरे हवा लागी जाए, घाम लागी जाए, तिजोरिया पकड़ लिए। चुप्पे चाप हंसिया उठावा आ जाए धनवा काटा, ज्यादा कबोधन हमका जिन बतावा। इतना मेहनत करके हमार बेटवे कमात है हुआँ, तोहरे तीनों जने फूंका ना दिया बेटा उनका कमाही। जब बूढ़ा हमरे सबका मनसेधू खुदे मिनहा करत है, खेते में जिन जात जायु, घरे रहू आराम से, बनायु, खायु, शौक सिंगार करके घर में बैठी रहू। अब पैसा दे देबे, मेहनत मजूरी लगवाए के धान गेहूं कटवाए लिहू, तब तू काहे इतना परेशान है? सारी जिंदगी हमहू बुढ़वा सारा खेत काटी डरावत रहन, गेहूं सीजन में गेहूं, सरसों, चना, और धान सीजन में धान, सब हमरे सब अपना काट पीट के कुल्ला घर में धरत रहन। अब आज तोहरे दू जनी चार दिन से आए गए तीन जनी, तो चली हम मंजूरे से कटावे। हमरे सबके घाम सीत लगता ही नहीं रही, हमरे सब थोड़ा मनई रहन कि हमरे सबके बीमारी पकड़ ले। तोहरे सब मनई हुआ, तोहरे सबके बीमारी पकड़ ले धानवा कटते। देखा बूढ़ा, होई जाए चाहे जवन, हम तो धान वान काटे जाब ना। काहे से हमार मनसेधू खुदे मिनहा किहे बा। कहिन कि खेते वेते जाए जरूरत नहीं ना, घर में आराम से बनावा खा और शौक सिंगार करके बैठी रहा। हाँ, हाँ, तू तो सबका माई भाई नहीं है। जिंदगी में ही मेकअप करके ही घर में बैठी रहो। बहरे, बहरे जिन निकरियो, ना कुम्हिलाई जाब। हमहू ना जाब अम्मा, हमहू ना जाब घामे में। अबहीं 3-4 दिन भा फेशियल कराएन, करवा चौथ पे। जाई हुआँ धान काटे घामे में, हमारा सारा फेशियल खराब होइ जाए। अरे राम हो राम रे, मोरे बापा, फेशियल कराए के आए हैं, फेशियल। अरे फेशियल में लागे आग, चुप्पे चाप हंसिया उठा, चल के धान काटा तीनों जनी। हे बूढ़ा, ज्यादा अति जिन करा जानियो, जब कह दियन धान काटे ना जाब त ना जाब। ना जाबू मटका, ना जाबू? ना जाब बूढ़ा, मनई लगा कटवाऊ। रुकी रहा मोटका, तू ये से ना मानबू। अंतिम दाएं और पूछत हई मोटका, जाबू कि ना जाबू धनवा काटे? ना जा बूढ़ा, धान काटे। रह जा, अब तू जौने पे लागी है, तौने तू लइ लिया। अरे मोरे मैया रे बा, मार डाला इसे बुढ़िया। अब बोला मोटका, अब बोला, जाबू धनवा काटे कि और दिया कठू? ए मझिला जिज्जी, बूढ़ा त मार के जिज्जी का मुड़वा फुअर दिहिन। एक काम करा मझिला जिज्जी, चला हंसिया उठावा, पहुंचा खेते, ना अबकी अपने दोनों जनी का नंबर हुआ। हाँ रे छोटकी, सही कहत है, चल चल चल, भाग चली परे सब। नहीं तब दू दू मुंगरा अपने सबके लगाए बुढ़िया। हाँ? अरे मोरे मैया रे, अरे राम हो, कपरवा फाटि गा, अरे अब पाई हो, आय, जोर से भागा मझिला जिज्जी, जोर से। कहाँ भाग है नानी लोगा, तोहरा दोनों जनी, कहाँ भाग है यो? रुकी रहा, तोहरा दू जनी लाई लिया परसादवा, काहे के भाग है यो? अरे मझिला जिज्जी, जल्दी भागा, मैं जल्दी भागा रे दैया। धान न काटे जइहैं मोटका धान, बड़की लखपति करोड़पति भई हैं, बड़की धन्ना सेठ बनी हैं, मनई लगवाए का धान कटइहैं, ई दायु का कुआ पर दिया खा बहिनी। खाए खाए यही घरहिन में दुंदुआए, धान गोहूँ मनई से कटवइहैं। सारी जिंदगी बीत गए हमार, कभो मनई मजूर नाय लगाए कटवाएन। अब चार दिन से आए हैं, चली हैं सब जनी मजूर लगाए के धान काटा। जाती है कि ना जाती है मोटका? मैं दोनों बिहतुइया तो भाग गई। जात हई बूढ़ा, जात हई, जात हई काटब धनवा। अरे बापा हो, ये सासु केहू के ना दिहा भगवान। अरे माई हो, जेतना जल्दी भाग पाई, हियाँ से भाग ली, नहीं बुढ़िया का मुगरा और घमकाई दे अब्बे। रहा, रुकी रहा, काहे भाग है मोटका? आवा लाई लिया का ठुआ और। नहीं अम्मा, अब नहीं चाही। Oh, no, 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 no. भाग चल छोटकी, भाग चल, और तेज, और तेज दौड़। उन्हें पता नहीं ना, बूढ़ा मुगरवा लइके दौरी ना हुए। अरे राम हो, का बताई दखिनहा जीजी, जेतना तेज आज हम दौरी है, जिंदगी में ओतना तेज कभो दौरी नाय रहन है। आह, अरे बप्पा हो, दौड़त दौड़त हमरे हाफा छूटि गा। आह, अरे राम हो। अरे मोरी माई हो, ई छोटकी और मझिली कहाँ दौरी भागी चली जाती हैं? ए हे मझिला, मझिला हो, अरे मझिला रुका बहिनी, कहाँ भागी जाती है यू? ए छोटका, छोटका, नहीं चटकीला जीजी, रुका उका टाइम नहीं ना। वैसे हमरे सबके जीव का पतिया ना लाग बा, एनहु काहे का रुका रुका के है। हे बहिनी, रुकी ना, बिल्कुल ना रुकी, रुका के नाई ना। कौनो पता नाई ना बूढ़ा के मुंगरा लइके अउती न हुआ पिछावे। हे भगवान, ई काहे के दोनों जनी इतना तेज भागी जाती हैं ददाई? देखी कौनो जानवर वानवर त नाई खदिए रे बा। अरे मैया हो, ई तो बड़की जिज्जी हुआ पछवा से दौरी आवती हैं। बड़की जिज्जी खदिए रे हैं का एन्हन का? चल छोटकी भाग चल, हाली हाली भाग चल, धाने खेतन में रुके। ए छोटकी, मझिली, अरे रुक जा रे, रुक जा, हमहू आवत हई, रुक जा। बापा रे बापा, ई का बा हुअत बा, हमरे समझ में ना आवत बा। ए बड़की जीजी, बड़की जीजी हो, अरे रुका, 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 रुका। चटकीला बहिनी, आगे जिन पारी, आगे जिन पारी बहिनी, नहीं हम धकियाव चली जाब, हम रुकब ना आज, बहुत इमरजेंसी में है। अरे जीजी, कौने इमरजेंसी में है आज? तीन का तीनों जनी कुछ बतावती नहीं। बहिनी बतिया वैसे बा, एकदम बोलकारा जिन, बाद में बताउब। भागा बगल हुआ, जाए दिया बहिनी, हमका जाए दिया, चटकीला ना ढकियल दिया। अरे जीजी, बतिया का बा, कुछ बताउबू? आ थाई बगल हुआ तो बगल नाई होती है उल्लिया। अरे मोरी माई रे, जेरा परनवा निकल गया। अरे दादा रे, अरे बड़की जीजी कड़ियावत चली गई। हाय, हाय राम हो। सही कहा बा बहिनी, दूसरे पीछे झांका ताकी करे में यही हाल हुआ था। हाय राम हो, हाय दादा रे। तिया पचहड़वा कुल निकाल ली जीजी। हाँ। चल, चल, हाली, हाली, भाग चल, छोटकी, भाग चल। अरे रुक जा रे छोटकी मझिली, रुक जा, हमहू पिछावे हई। जीजी आवा, आवा, जल्दी, जल्दी आवा। रुकब ना, बिल्कुल ना रुकब। बूढ़ा कौनो भरोसा नाई ना, कहूँ मुंगरा लइके वनही पहुँच गई त। बहिनी वही के मारा हमहू भागी हई। चला हाली, हाली। चोटाए त गई हई, लेकिन ओकर हमें कौनो गम नाई ना। हमका त ई टेंशन बा, ई कुल मिली भागी काहे के हईन देवरानिया जेठानिया। जबले एकर पता ना लगा लिया बहिनी, तबले हमरे चैन नाई न। अब जात हई इनके घरे, इनके बूढ़ा से खबर लिया। अरे बप्पा रे बप्पा, आह, दौड़त दौड़त हाफा छूट गया मझिला जीजी। अब पियासी बड़ी तेज लागी बाटे। हे देखा, ये टिबुलिया चलती बा, चला ही पानी पी लिया जाए तिनची। हाँ, हाँ, रुक जा, रुक जा छोटकी, पानी पी लिया जाए, तब वही लागे चला जाए। तब पियास के मारा जीव निकरत रहे, तो धनवा न काट पावा जाए। अही मझिला जीजी, हम रुकब ना, पहिले एक दाईं मुड़ के देख लिया ऐसे दौड़ते दौड़त, बूढ़ा आवत है कि नाय? अरे बापा रे, ई तो बड़की जीजी हुआँ पीछे खड़ी है। बड़की जीजी देखी बूढ़ा आवत तो नाय है। जा, जा, देख, जा, जा, जा। अरे तब कवन देरी बा मझिला जीजी, आवा, आवा चुपाई मार के पानी वानी पिया जाए, आराम करा जाए, तब लागे धान फान काटे, ए नहीं तो। हाँ रे छोटकी, सही कहत है। अरे बाबूजी, कहाँ भाग है, रुकतू ना, अब बूढ़ा हियाँ ना आके पहुँच जाई है। नहीं बहिनी, फटका लगाए हैं बूढ़ा, अब रुके वाली है ही ना, अब खेते में जाके रुकब। जीजी, तुहू का जानी का एतना डराती है बूढ़ा का। नहीं बहिनी, अब हमार गाड़ी सीधे जाए के खेतन में रुके। तू सब जनी तो पाए ना है, हम पाए है मुंगरा ना, तो हमरे याद बा। तोहरे सब जनी पाए होतू, तोहरे सबके याद रहत। Oh, no, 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 no. अरे मोरी माई रे माई, अरे मोरे बापा, जवन चटकउआ घाम निकरा बा दादा, यक्कै पहटम तो एकदम जैसे नानी याद आई गई। हाँ जीजी, सही कहती है, आज तो जैसे कुछ ज्यादा ही तेज घमावा भावा बाटे। राम धे, एकदम बैठे की हिम्मत ये नाई कहत बा, इहे मन कहत बा जीजी, अब भाग चली घरे। अरे मझिला जीजी, अबहीं एक्को पहटा पूर नाई किहे है, कहूँ बूढ़ा आई गई ना, तो फिर मुंगरा लइके खदेरिहैं, कहिहैं कि गई रहू खाली नाव करे। भवानी परे जाए बहिनी, उखड़ परे बूढ़ा, चाहे आवे चाहे ना आवे। इतना घामे मनई घाम लाग जाए, बुखार धइले बीमार होइ जाए कि नाई? त ठीक बा जीजी, हमें का बाटे, तोहरे दुनो जनी चलबू त हमहू भाग चलब, कहीं अकेले हमही काटब धनवा। का बताई बहिनी, एक मन कहत बा कि चली जाई घरा, आ दूसर का मना डेरात बा, कहूँ बूढ़ा चिल्लाए ना लागे। लावा बहिनी, ई वाला पहटवा पूर कई दी कौनो खान, तब वही लागे जाई। मुझको ये धान की कटाई मार डालेगी, मुझको ये धान की कटाई मार डालेगी, लगता है हो, हो, धनवा कटा के बूढ़ा माई मार डालेगी, मुझको, मुझको ये धान की कटाई मार डालेगी, लगता है हो, धनवा कटा के बूढ़ा माई मार डालेगी, मुझको, मुझको ये धान की कटाई मार डालेगी, मुझको ये धान की कटाई मार डालेगी, मुझको ये धान की कटाई मार डालेगी। अब बतावा बहिनी, देखा यह बूढ़ा कंधिया, भिनौखा बहिनी खदिया दिहिन बिना दतुन मंजन के है, न चाह न पानी। उ तब कहा बहिनी राहिम भटवासी दतुन तूर तूर दुनो जनी दतुन कइ लिहन और टिबिली पे मुँह धोइ लिहन। टिबुल चलत रही बहिनी, एक एक घूंट पानी पी लिहन। ना आज वैसे ठन ठन गोपाले रहे। अब सबेरहिन से हमरा सब आए के धान काटत हई, इहउ नाय कहती है बूढ़ा कि लइ जाए एक घूंट चइहे बनाइ के दे आई पतोहियन का। अरे जीजी, हम तो कहन बूढ़ा पठवत इहाँ धनवा काटइ का, अब्बे बढ़िया आलू आलू चुरइहैं, कचालू अचालू बनाइ के त लइके अइहैं, बढ़िया चाह कचालू सिखरन कुल लाइ देइहैं, आराम से खावा पिया जाए और फिर मजे से काटा जाए धान दुपहरे ले। जब बूढ़ा दुइ घूंट पानी नाय लइके आई पहुँचावे, तो लुआठे पे जाए, धान ना पिसान, हम तो काटब वाटब ना, चलत हई भाग लियब, हाँ नहीं तो। और का बहिनी, जब बूढ़ा कुछ दाना पानी लाइ के देबे न करिहैं, कुछ खवौबे पियौबे न करिहैं, त का अपने सब उ होई गए है, बिना कुछ खाए पिए धान काटब? या तो जीजी बनावे खाए देहे होतिन, बढ़िया से बनाए लिया जात, खाए लिया जात, तब आराम से आए काटा जात। अरे बहिनी, अबहीं तू नई नई आए हो, अबहीं बूढ़ा कदर थना जानती हो ना, जवन सास पाए है ना कि धान गेहूं काटे के चक्कर में दिन का दिन खाना ना खाए देती। काम करा बहिनी, खाओ चाहे जिन खा, यही मेर का सास पाए है। भवानी परे जा जीजी, हमरे नैहरे ऐसा नाई ना, हमार माई वाई, हमार दीदी, हमार बहिनी वहिनी सब जनी सबेरहिन चली जात रहन धान काटे, और 1 घंटा के बाद हमार भौजी बढ़िया बकायदे चाह, कचालू, टुअस, नमकीन, बिस्कुट और ठंडा ठंडा पानी कुल लइके पहुँचत रहिन खेते। सब जने हाथ मुँह धोइ के बढ़िया बैठ के चाह पी, टुअस खाई, कचालू खाई, बिस्कुट खाई, फिर ओकरे बाद खाए पी के टन्न होइ जाए, भर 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 जवन तेजी से धनवा काटी सब जनी, कुछ कहे के नाई। आधा घंटा में कुल काट पीट के धई के छुट्टी। जानत है जीजी, हमरे घरे इतना मनई रहे हैं कि एक दाईं के बैठउआ में एक खेत पूरा कट जात रहा, 1 बीघा। अरे छोटकी, तब तो तोरे खिया भाले बाटे, 1 बीघा एक दाईं में कटी जाए। अरे बहिनी, नैहरे छोड़ा, ससुरारी के देखा। नैहर अब ना कामे आए, अब इहे ससुरारी कामे आए। हुआँ तो बीत बिताए के बहिनी, हियाँ कैसे अच्छे से बीते, एकरे बारे में सोचा। इहे तो या तीन मुर्गी बैठी है, अबहीं आधा पहटा नाई कटा, तो 1 बीघा खेत केतना देर में, केतना दिन में काट पउबू? आ होए जाए बहिनी, कुछ खाए पिए रही तो तीन चीज वरव लागे धान काटे में, जब कुछ खाए पिए नाही का ताकत ही लागे। भगवान एकदम से कोपि गवा है, है नहीं तो रोज धान काटे ना आवत रहन तो बदरी के रहत रहे हैं। हमार जैसे लागत बा इनका गर्मी नाया माती बाटे। जवन चटकउआ घाम कई दिहे हैं, लागत बा जैसे फूंक देइहैं बरी जाबे। ए नहीं तो। अरे भगवान, पनिया न बरसावा, कम से कम बदरिये कई दिया, तब्बो भले रहे। जूड़े जूड़े धनवा त काटी ली, काट के घरा चली जाई त जेतना तेज मन कहे ओतना तेज निकरा। हाँ, चाहे आगी बरसावा, चाहे बरसावा पानी। काहे एकदम जिया भारू कई देहे हा? इतना घाम होई गबा बहिनी कि एकदम रहकुत भारू होई गबा। यक्को मिनट जैसे लागत बा बैठी न पाउब खेतवा में। सही जीजी, मुड़वा हमार टन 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 टनकाई लाग। ऐसन लागत बा जीजी कि अब हम संझा ले हमरे बुखार पकड़ ले, संझा ले हमरे बुखार पकड़ ले जरूर, हम बीमार होई जाबे, इतना घाम में धान कटावत हईन बूढ़। बढ़िया त बा, तोहरे बुखार धइले तुहू वलर जाए, हमरे बुखार धइले हमहू वलर जाए, मझली बुखार धइले मझली वलर जाए, त बूढ़ा इहे अकेले कटिहैं खूब धान। मने बूढ़ा केतना नाय जनात बा कि कब से वनहन गए हैं धान काटे, लावे एक लोटा पनिये दे आई, पी के सुलंठी जाए खेतवा में। ए, नहीं तो। कि जीजी, कौनो जतन कइ लिया, लेकिन बिना धनवा काटे फुर्सत बाई ना। तो चुपाई मार के काटा हाली हाली एक एक पाटा, फिर भाग चला जाए घरे। ए मझला जीजी, आज हम चूल्हा उल्हा बारी ना पाउब भाई, पहिले बताई दियत हई। थक हार के चलत हई खेते मा से, वैसे हमार हाथ गोड़ भंग भा बाटे। अब परी जाब खटिया त बेडे, तब हम सोए जाब तुरंते, तो हमरे हिम्मत नाय ना भाई खाना वाना बनावे का। हाँ बहिनी, लागत बा जैसे तू धान काटत हऊ, हम इतना गद्दा बिछाए हऊ, हम गद्दा पलर के सोवत हई। जेतना थकवा तोहरे लाग बा बहिनी, ओतने हमरे लाग बा जानियो। हमार खुदे ना हिम्मत बा खाना फाना बनावे का। बड़की जीजी भले खिचड़ी चरी बनाई दिए, तहरी वहरी बढ़िया मजेदार तहरी बनावत हिन जीजी। अरे मोरी बहिनी, देखत है बहिनी इनके दोनों जनी के, ये हमार खुदे उठना बैठना भारू भवा बा। हम अपने जीव का खुदे झंखत हई। ये सब जनी कहत हैं जीजी तहरी बनाई दिए। अरे जीजी, तुहसे तो कुल कमवा झटपट होई जात है। अबे चुटकी बजाए के तहरी रोटी बनाई देबू। खूब बढ़िया गरमा गरम, खूब गील गील एकदम तहरी बनाऊ तू जीजी। और बढ़िया आलू के रोटी, मजा आ जाती खाए में। देखत हऊ बहिनी, लागत बा जैसे हमका राज सिंहासन पर बैठाए हैं, खूब आराम से बैठी है। कहती हैं, "चला तहरी बनाई लिया जीजी, और आलू पराठा बनाई लिया।" हियाँ बहिनी हमार हिम्मत नहीं ना कि एक लोटा पानी लेके अपना पी ली, ये कहती हैं, "चली तहरी बनाई दी।" रहे दिया तब जीजी, हमरे हिम्मत नहीं ना, आज खाना में ना बनी। अब भवानी परे जाए बहिनी, बने और चाहे जिनी बने, है नहीं तो करवा चौथ के आए रहा चिउरा उरा उहे धरा बाटे, पन्नी भर के धरे है, उहे चबाई लेबे चीनी मिलाई के, परी रहब सोब आराम से दोपहरिया भर। ए नहीं तो जब केहू कौनो फिकिर ना ना तो हमहू खाए पी के टन्न होई जाब चिउरा पिउरा। ए नहीं तो आज सब चिउरा खाए के सोए तो हमहू चिउरा खाए के सोए जाब। बूढ़ा जौन मन कहे तौन खाबे करी। जा बूढ़ा तोहार सत्यानाश हुए, काहे के धनवा कटाई कटाई मार डरावत है? कम से कम एक लोटा पनिया तो लाइके दे दे होती। अरे जिन रोवा जीजी, जिन रोवा, कौनो फायदा नाई ना। आवे खुद ना तो बूढ़ा तक लेके चली आई होत। हाँ बहिनी, सही कहत हऊ। अब एक काम करा, हाली हाली चला काट ली, पहटवा पूर कई दी, तब भाग चली घरे, जौन हुए तौन देखा जाए। और का जीजी, अगर बूढ़ा कुछ बोली ना, तब पकड़ के गटाई चढ़ जावा जाए तीनों जनी बूढ़ा के ऊपर। हाँ, नहीं तो न चाह न पानी न नाश्ता, खदिया दिही बूढ़ा ऐसे बासी मुँहे। अरे आवा रे तीनों पतोहिया, आवा, चाह पानी कई लिया। अब बड़ी जल्दी लेके आए खर खर मिटाओ बूढ़ा, तिनची और देर में आवे के रहा तुहैं। अच्छा, जल्दी ले आए। हाँ रे मोटकी, सही कहत है, हमहू के लागत रहा जल्दी लेके आवत है। चला तो ठीक बाटे, तोहरा सब जनी काटा 1 घंटा और, तब अब 1 घंटा बाद लेके आओ। अरे मोरी मैया हो, हियाँ वैसे भूख के मारा जीव परान निकरत बा, बूढ़ा लइके अउबो किही, त कहत हइन अब्बे 1 घंटा बाद लइके आउ। अरे हे अम्मा हे, नाही अम्मा नाही, लइके जिनी जाए अम्मा। अब का होइगा मोटका, तुही त कहत हऊ कि जल्दी चली आए है, अब जात है अब्बे 1 घंटा बाद आउब लइके, तब खाइउ पियउ। अरे नाही अम्मा, देखत है वैसे जीव परान निकरत बाटे, कहत है 1 घंटा बाद लइके आउब। घंटा बाद लइके अउबू अम्मा, त हमरे सबके ना मिलबे, हमरे सबके डेड बॉडी मिले तुहका। हाय अम्मा, लावा, लावा, लावा अम्मा, जल्दी खाई पी, पियास के मारा जीव निकरत बा, तू कहती है 1 घंटा बाद। हम तो लइके आए रहन मोटका खाए पिए के ताईं तोहरे सब जनी का, आ तू ही तो कहू कि बड़ी जल्दी ले आए है, वही मारा हम लइके जाती रहे। ये बूढ़ा तो और जान जान अंधियर बूकती है, ए नहीं तो का करे, अपना खाए पी के टन्न होई है बूढ़ा, छाहे छाहे बैठी रही नी, तो अंग्रेजी अउबे करे। का रे छोटकी मझली, तोन्हन न खाबा पीबा का? अरे अम्मा, काहे ना खाबे पीबे, लावा जल्दी दिया, यहाँ भूख के मारे जीव निकरत बा। अरे तो बैठबू, बैठा, तीनों जनी पलथी लगाए लगाए बैठा, हम दियत है, बैठा। अरे हम जानत रहन तू सब जनी बिना दतुन मंजन किहे गए है, भूखे पियासे होबू, यही मारे बढ़िया आइटम बने के लाही तोहरे तीनों जनी ता। एक दाईं खाइ लेबू त संझा ले ना भूख लागे। लिया, खात जा तीनों जनी, कराही भर भर के चना लाए है तीनों जनी ता। खाइ लिया चना, अब घोड़वन खान खूब कूद कूद हाली हाली काटा धान। हाँ? खा, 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 हाली हाली खा, खा, चाहिए लाही बदिया थाई। घुघुरी खाइ लिया, चाह पी लिया, बिस्कुट लाए है, बिस्कुट खाए, पानी पी लिया। अब आज संझा ले खेते मा से निकरे के नाई ना, जबले ई 5 बीघा कटि न जाए, तबले घरे आवत ना जाए। काव कही अम्मा? 5 बीघा? हाँ, तो का हुआ, एक खेत काट देबू, पूर होई जाए? अरे तो बूढ़ा, कौनो जरूरी बा एक दिन में 5 बीघा काटी जाए? थोरे थोर काटा। और का अम्मा, एक दिन में 5-5 बीघा ना काट पाउब हमरे सब, एक बीघा कट जाए उहे बहुत बा। अरे केथू का एक कराही चनवा लाए है, एक कराही चना खाबू कुछ तो ताकत आए। चार चना खाए के जुटी जा, और पूरा खेत काट के गिराए दिया। जानत है सेतिये में इनके सब जनी ताई घुघरी चना बनाइ के लाए है हम। अरे खेत कटवावे के बाद तब लाए है बनाई के, नहीं तो सबकी ताई लाइत ना हम पानी। खा चना हाली हाली, और काटा हाली हाली धान।